ससुरारी में बैठा भुट्टा छिलित है, अब का करित है? देखात नाहीं, देख देख के भाटा बूझत है तू, आया बिना मतलब के हमार मौज लिए। भागिन जाओ यहाँ से, जौन हमरे मूड़े परा है तौन हमें ओका भीजे दियो, तू बड़के चौधरी न बनो। आए हैं हियाँ का करत है पाड़े, बिलगात ना अखिया फूट गए, धऊ तो आज यही उमिरिया में अखिया ले ली ना। ना ना पाड़े, जैसे रिसिहा ना पड़ो। अपने घरा त तुहें कहियो हम तिरिन डोलावत नाई देखेन। ससुररिया में कम से कम भुट्टा उट्टा छिल लेत हौ, यह कस हुआ है? देखो, मनई का धर्म हुआ है, जब तक उ धरती पर रहे, तब तक कुछ न कुछ अढ़वा डोलावा करा करे। बिना केहे भैया कहूँ नाई खाए के चाही। ये हमार शिक्षा है, का मान लियो। चाहे ससुरार हुए, चाहे समधियान हुए, चाहे जवन रिश्तेदारी हुए, पहुँचो, अगर दुइ चार रोज रुके खाए, तो कुछ न कुछ टहल कीन करो, तबे गुजारा होई, नाई बड़ी तकलीफ हो जात है भैया। तोहार तो बियाह गौन भय नाई, तू रणुआ निर्बसिया घूमत ह, तुहैं का पता मेहरारू के का दर्द होत है, ससुरार माने का होत है। आयो है तू हमें समझावे, भुट्टा निकोलत निकोलत हमार चारिउ नहा एकदम घस गए है, नहा में भर गए है। वो भुट्टा इतना पिरात है कि का तुमसे हम कह देई। हमें कुछ करात नाहीं है भैया, ऐसा है कि तोरे लोग हियाँ हमार कम से कम पीछा छोड़ दियो, हमें जवन मिला है तवन करे दियो, ठीक है? ज्ञान वान हमरे समझ में नाहीं आवत है, समय कुछ हमरे सूझत नाहीं है, एकदम जान लियो आँखी में खून सवार है। अरे जुतवा उतार के खटिया पे बैठल है, अब जो हमरे दादा कहूँ पछवा से आई गए, तो खाली नहवे नहीं, देहिया भर तोहार पिराई, ठीक है? हरामी कहूँ का, तुहें कुछ अंदाजा है तू काव किहो है? जौन तोहार मन कही तौन नहीं कर डरबो, पूरा बोरा भुट्टा के छील के धई दिहो इज्जत से। अब खटिया पर से जूता उतार के तब बैठो, जूता साटे खट चढ़ा बैठा, तुहें कुछ अंदाजा है? कुछ नियम कायदा मालूम है, पता है कि ऐसे तू इतना बड़ा हो गया है? जूता उतारो जल्दी, उतारो जल्दी, का मुँह ताकत है तू? मनफैला बच्ची, हमें लागत है पांड़े का कौनो सजा मिली है। तोहरे बतिया से हमें ई जाहिर भा है कि कुछ ये किहिन है, तब इन्हें सजा मिली है भुट्टा छिलाई के बैठ के। ऐसा है ना, का किहिन है बच्ची, तनिका हमहू बता दो, हमहू जान ले इनके। अरे पूछो न मरता है बाबा, ये इतना घटिया मनई है, जौने कौनो जवाब नहीं है। ये गए है मियाला, अब मियाला से हमें खती माला लाए है कचियला के। कचियला के माला लाए, हमन घंटी बांधिए पितरी के, कहीं ओका पहिरे रहो, तुहे खती हम का गुहार लायन है। हमें ये बैल गोरू समझ ले है, कचियला लइके आई है घंटी बंधुआए के। इनका अकिल तो देखो, हमें ये मनई जनते न रहे आज तक, वही के इन्हें सजा दिहन है। इन्हें कौनो मेर पलझाए के लइके आन है हम अपने घरे। अब यही ये कम से कम 5 कुंटल भुट्टा छिले और ओकरे बाद गोरुआरी बछरुआरी काम करें, खेत बारी जोतें। ये और कथू करम लायक नाई है। कचियला पहिरे हैं हमें ये घंटी लगाए के, हमें बैल गाय समझ ले हैं। देखा इनका बुद्धि देखा। कचियला तो बैलवन का पहिले पहिरावा जात रहा, घंटी वंटी बांध के बढ़िया लाल, हरियर, पीला, नीला, कुल मेर कांचे के मिलत रहा माला, उ मोती मेर बड़ा बड़ा। कहो पांड़े, मने तोहरे इतना बूझ विचार नाई है कि मेहररुआ के लायक कचियला के माला तू दे दियो है घंटी बांध के। ई का तरीका है पांड़े? अरे कुछ तो तुहैं कदर राखे चाही मेहरारू के। मेहरारू का कचियला पहिरेबो तो ई कुल सजा तुहैं मिली भैया। यहमे नाई का सोच के तू एका किहो, तई एका हमें बताओ, ई ऐसे जानी का तोहरे मनम रहा। कुछ विशेष नाई सोचे रहन चिरौंजी बाबू। हम जैसे सोचन कि इनके हमार निभात हइये नाई, जैसे जहाँ हमें देखत ही तुरंत बड़ी बुतात हैं आए। तब जब घंटिया बांधे रही हैं जब गटैया महिया, जैसे चलिहें टुन्न से नी बोली, तब हम सावधान होइ जाब, ना इनके हमार झगड़ा झगसा कौनो मेर होइ पाई। यही कुल सोच के लय आ रहन, बहुत सुन्नर गुहाए रहन, एकदम देख लियो तुहू जीव खुश होइ जाई तोहरो। ऐसा वैसा कचियला नाई है, वका 70-80 रुपया दई के गुहायन है। उ या नाई पता नाई काहे बुरा लाग गए, का बताए जाई। अबहीं तो तुहें खाली भुट्टा छोले के सजा दिहन, मुँह जो ना बंद रहि गए तोहार ना, तो अब न जानी काव काव तुमसे करवाई। अब भैया बप्पा हमरे तुहें बांध के मरिहें, का बताए देते कि तो मुँह बंद कइके चुप्पा जवन करत हो तवन काम खतम कइके तत्काल फारिग हो, दूसर काम तुहें हम देई। मने हम कौनो जिन्नाद होई कि हम काम खतम करब, दूसर काम देबो? हमें अबहीं तक दाना पानी से भेंट नाई भय, 11 बज गए दिन मा। अत्याचार न करो, एका देवो नाई बर्दाश्त करते, एका बताई देत है मन फैला। नाहीं नाहीं पांड़े बेटवा, अब जैसे ई तो गलती तोहार हइये है, मेहरारू का तू कचियला गुहाए लइबो बैले गोरू यस, ओकरे बाद ओमहन घंटी बांध देबो। जब एका कुल करतब तू कह डारेव रहा, तब सावधान रहा रहा, ससुररिया काहे तू पहुँच गयो? कुल काम पहिले करबो बिना बूझे बिचारे, ओकरे बाद तब नानी के नाम लइके रोइबो। एकर कौनो बचत होय वह नाई पाई पांड़े। बैठ के आराम से भुट्टा छोलो, भुट्टा छोले के बाद में हो सकत है कुछ दाना पानी मिल जाए तुहें, घुघुरी उघुरी मिल जाए, चिंता न करो, घुघुरी चुरा के बस दे दे है मन फैला। चबाए के दूसर काम जौन कहे तौन करो। जानो अब कौनो राह है नाई, बहुत भारी गलती तू कर डारेव है।